चाय पानी पी। ए नंदरानी, नंदरानी, उठी गएन हम, चाय ले आओ, पी ली। का बताई बहिनी, अपने ससुरारी का ना और अपने घर का बड़ी बड़कवा पतोह होई, लेकिन बड़ा सुख भोगीत है। एक काम हमें नाई करे के पड़त है। नंद हमार हई, हाथे में कुल हमरे पकड़ावत ही। अब देह दशा से तो आप लोग के मलमे पड़ी गए होई कि बैठ के खाइत है। नंदरानी का करे लागी? एक ताई बोलावत रहन, तुरंते हाजिर होइ जात रही। आज सोई ही उन्हों का, नहीं सुनत हई। नंदरानी, अरे ले आ, चाय पी ली, नहीं हमार खोपड़ी पकड़ ली। केहू देखात तो नाई बा, ना बूढ़ी ना बूढ़ा, ना हमार नंदिये, सब जनी कहाँ गई? चली देखी तो, केहू सुनते नाई बाटे, इतना आवाज दीत है। कहाँ चली गई सब, नाई देखात हिन। ए बूढ़ा, छोटकी पतोहे के जौन जौन मिठाई पसंद बाटे ना, कुल मेर का मिठाई लइके आए है। पहुँचते दुलहिन के आगे कुल परस दिहु, खइहैं दुलहिन। उजरका रसगुल्ला लाए हो, वो बहुत पसंद करत ही छोटकी दुलहिनिया। हाँ, हाँ, बूढ़ा, रसगुल्ला लाए है पतोहिया खातिर। बहुत खुशी होत बाटे, हमार बेटवा पतोह बम्बई से आवत हईन, इतना बड़ा खुशखबरी लइके आवत हईन। खानदान का पहिला बच्चा होए वाला बाटे हमरे घर में। बहुत खुशी, बहुत खुशी, हमार तो दिल ऐसे कहत बा झूम लिया, नाची कूदी। ए बूढ़ा, तोहरा ही नाई दिला झूमे कहत बा, हमरो झूमे कहत है, हमरो। अब आइ जाए जो अच्छे से बेटवा पतोहे का घरे, ओकरे बाद अच्छे से खूब नाचा कूदा जाई, पार्टी करा जाई और का खुशियाँ मनावा जाई अच्छे से पूरा परिवार मिल के। ए अम्मा, इतना फुलवा बस होइगा कि और लावे के पड़ी? बगिया में से चुन चुन के फूल लेके आए हैं घर सजावे के लिए। हैं? ई कुल का होत बाटे? हैं? हमरा तो कुछ समझ नहीं आवत है। अरे बेटवा, इतना बहुत बाटे। अब बिटिया ना दुलहिन का कमरा कुल सजाए दिहैं फूले से। अम्मा, पूरी सब्जी दुई मेर का और खीर बनाए है, और कुछ बनावे बा तो बताए दे अम्मा, उहो बनाई दिए भौजी खातिर। ए बिटिया, ई कुल हालत में ना तेलहा मसलहा ज्यादा नाई मन भावत है। एक काम करो ना, बढ़िया के खूब चटाकेदार दाल फ्राई और सादा राइस बनाई दियो। अगर मन करी तो दुलहिन उहो खाई लीहैं। ठीक है अम्मा, दाल भात ही बनावे के बा तब बनाई देबू हो। एक काम करी थे, फूलो लो जाई, पूरा कमरा उमरा सजाई दी, चाहे जब अब तो आई जइहैं ना भैया भौजी, टाइम तो हो ही गया है। अरे केहू हमहू का बताई कुल का होत है? अरे बड़का पतोह, 7 घड़ी बा, जब सोए से उठबू, घर में का होत बा, का नाई होत बा, कैसे मालूम पड़ी? अरे तोहार देवर देवरान आवत है बम्बई से, अब बहुत बड़ा खुशखबरी लेके आवत ही। ई घर में ना पहिला बच्चा होए वाला बाटे, पहिला बच्चा, तोहार देवरान आवत ही, हाँ, ई खुशखबरी लेके। अब चाहे जब तोहार देवर देवरान पहुँच जइहैं, हाँ, एक काम करो बड़की दुलहिन, जा तुहू नहाए धोए के ना आरती का थाली वाली तैयार कर लियो, हाँ, अपने देवरान के आरती उरती तुही उतारियो, घर के हमारे बड़ी पतोह हो। ई जून होई ग, अभिन एक कुल्ला हमें चाय नहीं मिला, आ छोटकी पतोहे के लिए इतना भिड़िया भत्तमान तोरे सभे किए हो। हाँ बूढ़ा, दुई अखिया ही करत बाटियो ना, छोटकी पतोहिया के ज्यादा महातियो, हमें नाई। ई कौन मेर बात करत हू दुलहिन? ई कौन मेर का बोलत हयू? हाँ? कब हम दुई अखिया ही किहे हई? अरे इतने साल के बाद इतना बड़ा खुशखबरी आवत बा, त स्वागत सत्कार ना करी, खुशियाँ ना मनाई? हाँ, त मनाओ ना, मनाओ, हम कहाँ मना करत हई ना मनाओ, लेकिन देखत हई तोहरे सबका हम। अबहिन दुलहिन आई नाई घर में, छोटका आई नाई, और कैसन स्वागत सत्कार होत बा, उनके मन के खाना बनत बा, केहू फूल लावत बा, केहू मिठाई लावत बा, और हमरे बारे में केहू सोचबे नाई कि इसकी वो पतोहिया उठिस कि नाई उठिस, एक कप चाय बनवाए के भेजवाए दी, नाई भेजवाए दी, पीस कि नाई पीस। ठीक बा ना, देखत है तोहरे सबका हम। खुशखबरी लेके आवत ही, खुशखबरी। देखत हो बेटवा, तोहरे मेहरारू का काव काव बोलत हई। अरे घर में काम बूत रहा, टाइम से चाय नाई वन्हे मिला त कैसन काव बोलत हई। हम दुई अखिया ही करत हई, देख लई है काव कहत ही। अरे अम्मा, तू ओकरे बाती पे ना जाओ, ओकरे बाती पे जाबू ना तो परेशान रहबू, परेशान। हाँ, अब जौन करे के बाटे, चलो जल्दी जल्दी करा जाए, भैवा और भैवा अउते होइहैं। हाँ बेटवा, सही कहत बाटे। ले जा बिटिया, दुलहिन का कमरा सजाए डारा, और मिठाई बप्पा लइका आइन, एका कुल प्लेट में बढ़िया कुल सजाए दो। दुलहिन और बेटवा अइहैं तो पानी में पिए दिए। ठीक है अम्मा। सासू माँ प्रणाम, गोड़ रखी थे। खुश रहो, खुश रहो पतोह रानी। भगवान तुम्हें और तोहरे आए वाले बच्चे के खूब लंबी उम्र दिए। हमार भी उम्र लागे तोहरे दोनों जन के। दुलहिन, देखत है बहुत कमजोर होई गा बाटू। अब से तुम्हें आपन और होए वाले बच्चे के ना खूब अच्छे से ख्याल रखे के, काहे कि ई खानदान के पहला बच्चा होए वाला बाटे, तो ई खानदान के बहुत सौभाग्य के बात है जौन इतने बड़ा खुशी मिला है। सासू अम्मा, भगवान और आप सबके आशीर्वाद से इतना बड़ा खुशखबरी हमें मिला है, तो हम अच्छे से ख्याल रखब, आप टेंशन ना लियो। हाँ, दुलहिन खाए पिए के आपन ध्यान दिहु, वैसे तो हम हइये हई, खवाई पियाई अच्छे से, तहार ध्यान दियब, कोनो तकलीफ नाई होए दियब। अम्मा हो, मलकिन के बहुत तेज से भूख लाग है, बाहरे के कुछ खियाए नाई। आप कह रही कि कुछ बाहर के ना खियाओ पियाओ, नहीं तो दिक्कत हो जाई, नुकसान करी, ई नाते कुछ खियाए नाई। अच्छा किहो बेटवा, जौन बाहर के कुछ नाई खियाओ, खाना तैयार हो जात बा, तोहरे दोनों जने फ्रेश हो जाओ, ओकरे बाद खाना कुल लगवा दी थे, खाओ। बुढ़ंचा नहीं कहे, यहाँ बड़की पतोह के अभिन तक चाय नहीं नसीब भय बाटे, आ छोटकी पतोह खाती 56 भोग बनवाए ही, 56 भोग। अरे, ई कुल अधिकार हमार रहा, हमार, लेकिन हमार फूटल करम आ फूटी किस्मत। जाई तो छोटकी से हमें बहुत जलन होत बाटे, बहुते होत है। जेठ जी, जेठानी जी, आप लोग हमें आशीर्वाद दियो। ए छोटकी, काहे नहीं आशीर्वाद देब? आखिर हमहू तो बड़े पापा और हमार मलकिन बड़ी मम्मी बने वाली ही, तो सदा सुहागन रहो, हमेशा खुश रहो, भगवान तहार हर मनोकामना पूरी कराएं। मलकिन, तुहू दे दे छोटकी का आशीर्वाद। अरे हम का आशीर्वाद देई? हम का भगवान होई जौन हमार आशीर्वाद लाग जाई? हमार आशीर्वाद लागत ना त पहिले अपने आप का आशीर्वाद देतन। हाँ, हमहू बाँझ न घूमतन, हमरो औलाद होत। इतने साल से बाझिन न घूमतन। ई खानदान का पहिला वारिस हमसे होत, हमसे। ई कुल अधिकार हम्मे मिलत, हम्मे, जौन आज छोटकी का मिलत बाय। बड़का आहिन आशीर्वाद देवाए वाला। अरे भैया, ई बड़की भौजी, ई अइसन अनाप शनाप काहे बोलत बाटी? अरे बहिनिया, ओकरा बाती के उतने ध्यान ना दियो। उ मुँहफट्टी बा, जनबे करत हो, जौन ओकरे मुँह में आवत है बोल देती, कुछ जानत बूझत नहीं। तो हम मन पे कुछ ना ले छोटकी, ले चल अंदर, इतने दूर से आवा थकी हारी, ले चलो आराम आराम करे। हे छोटका दुलहिन, बड़की दुलहिन के बाती पे ध्यान ना दियो। उ का है ना, बड़की दुलहिनिया भले कुछ भी बोल देती, लेकिन दिल के बहुत अच्छी बा, स्वभाव के बहुत अच्छी बाटी। हमें लागत है कौनो टेंशन है ओकरे मामा के, मालूम तबियत खराब है, तो टेंशन में बोल दिहिस, ठीक है, टेंशन ना लियो, चलो। हाँ, हाँ, सासू अम्मा, ठीक है। खाना कुल तो लगाई दिहन, अब भौजी अइहैं फ्रेश होइके तो खाई लिहैं, मैंगो जूस भी बनाई दिए है, पी लिहैं। एक काम करी थे, छाछ भी बनाई दी थे। हाँ, खाना ना खाए के बाद ना भौजी छाछ पी लिहैं तो उनके पेट ठंडा रही। अम्मा से कहि के छाछ मंगवाई के और बढ़िया के खूब चटाकेदार छाछ भी बनाई दी थे। हाँ, गर्मी में छाछ वाछ पिए से ना पेट एकदम ठंडा रहत है। कहो हे नंदरानी, एक भौजाई खातिर छप्पन भोग तैयार करत ही, और एक भौजाई के चाहवो न पूछियो बहिन तक। तू अपने महतरिया खान दुई अखिया ही करत ही, और करबू काहे नहीं? काहे कि उन्हीं के तू बिटिया हो ना, जैसे तहार माई दुई अखिया ही करत ही, छोटकी के कितना मानत मोहात ही, हमें अनगैर समझत बाटी, वैसे तुहू करत ही हमरे साथे। अरे बड़की भौजी, आप जैसन सोचत ही वैसन कौनो बात नाई है। दुई अखियाही उखियाही हमहू और अम्मा नाई करीत है। जैसे तू वैसे छोटकी भौजी और जैसे छोटकी भौजी वैसे अपना है। हमरे सभे एक समान देखीत है। हाँ, हाँ, केतना एक समान तोहर लोग देखत त कुल मिल जात बा हमरे। ठीक है, अबहिन एको घंटा आए नाई भय, कुल हमरे समझ में आई गए। का रे हे बड़की दुलहिनिया, का होई गे बतुआ का? काहे अनाप शनाप के सुबह में से बोलत बाटे, हैं? बोलवावत है तो बोलब नहीं का सासू अम्मा? तोरे दिमकवा में भूसा भरी गे बाटे का रे बड़की दुलहिनिया? ई का अनाप शनाप के सोचत है, हैं? दुई अखिया ही करत है। कान खोल के सुन लियो बड़का दुलहिन, ई खानदान के पहिला बच्चा हुए, तो हम नाई चाहित है कि तोहरे वजह से ई खुशी में कोनो बाधा पड़े। अगर कोनो बाधा पड़ा तोहरे वजह से, तो हमसे बुरा केउ होई नाई, बताई दीत है। ए बिटिया, ये अपने बड़की भौजैया के ना एक गगरा चाय बनाई के दे दे। चाहे खातिर इतना बवाल किहे बाटी, नरियादा किहे बा, तो चाय दे दे बनाई के ढकवले। आई कुल खाना ना छोटकी भौजी के बुलाई के और भैया के सबके खियाओ पियाओ। ठीक है अम्मा। हटो अगवा से, काम ना बूत बाटे, जे करत है केहू के कामे में टांग अड़ाए रहत हूँ। बुढ़ंचो नहीं के, बहुत खुश भय बाटू ना, खानदान का पहिला बच्चा होत बाटे। छोटकी के बहुत तू लाड दुलार करत बाटू, हम ई खुशी बर्दाश्त ना कर पाइत है। हाँ, हम सही बतावत है, हमें बहुत जलन होत बा, बहुते जलन होत बाटे। हाँ, नहीं तो। 3 महीना बाद। लियो छोटकी भौजी, फ्रूट कुल काट दिए ही, लियो खाओ। अरे नंदरानी, सासू अम्मा और अपना दोनों जनी मिलके लागत बा हमें खवाए खवाए के ना मोटवाई के ही छोड़बू। अच्छा, तो यहाँ छोटका के सेवादारी होत बाटे। ई महतारी बिटिया ना 24 घंटा परछाई बन के उ छोटकी के आगे पीछे घूमत रहथिन। हाँ, इतना तो खातिरदारी हमार कब्बो ना भा है। हम दुलहिन बन के आए रहन ई घर के पहली पतुआ, तब्बो ना हमार इतना खातिर भाव भय रहा जितना ई छोटकी के अब होत बाटे। ए छोटका दुलहिन, खाना तनी दुई कवर कम खाबू ना चली, लेकिन फल फ्रूट ना ज्यादा ज्यादा खाया करो। हाँ, अच्छा रही बच्चे के लिए भी और तोहरे लिए भी, हष्ट पुष्ट रही बच्चा, फल फ्रूट खाबू ताऊ। दुलहिन हो, खाओ। अबहिन 2 घंटा पहिले अपने अनार अनार छील के कुल दियो है, मौसमी जूस दियो है। अब देखो नंदरानी इतना कुल फल काट दिए हैं, मने कैसे खाई सासू अम्मा? चुपाई मार के दुलहिन खाई ले, तुसे कहा कि ना फल फ्रूट खाए के चाहिए, खाओ। बुढ़ना, इतना तो हमें कभो न बोले होबू कि दुलहिन हले ई खाई लियो, ऊ खाई लियो। ए अम्मा, ई आम का करे खातिर मंगाए हो? का डालब दुलहिन, तोहरे नाते मंगवाए न सागर का कि रही तो खाना में साथे खाबू नीक लागी। अम्मा, हाँ तो वो बनवाई दे थोड़े से, का खातिन मुरब्बा। अच्छा दुलहिन, बनवाई दे आज मुरब्बा खाई लिहो। ई बताओ दुलहिनिया, तोर सतवा कब लागी? कथा चलत बाटे, कब सतवा लागी? ए सासू अम्मा, सतवा में 2 दिन गए, सतवा लाग गए परसों। काहे सासू अम्मा? उ का है ना दुलहिन, गोद भराई करवावे का बाटइ। ई नाते सतवें महीने में हुआ था, तो अब सतवाँ में 2 दिन चला गया बाटे, तो नीक दिन कउनो दिन निकाल के तार गोद भराई भी कराई दीत है। रात बात रिश्तेदार के सबके बोलवाइब, खान पियन रखब, गाना बजाना रखब और गोद भराई तहार कराइब। गोद भराई, नाते रिश्तेदार सब आई, तो हम्मे सब केतना सुनाई कि देखो ई घर के वंश जगावत बा छोटकी पतोहिया, ई घर के चिराग दियत बाटी, बड़की पतोहिया बाझिन ही बाझिन। हम्मे सब केतना सुनाई, केतना बोली, केतना हम्मे सुने के पड़ी। छोटका दुलहिन, वह दिन ना एकदम दुलहिन खान तैयार हुई, जैसे गउने के राही आए रही दुलहिन खान तैयार, वैसे तुम्हें तैयार कराइब। और आपन पुश्तैनी सामान निकाला, जौन हमार सास हम्मे दिए रही, वका कुल तुम्हें पहिनाइब, सोने करधन वधन कुल बाटे। हाँ। अरे राम रे राम, बारे बुढ़ंची, इही से कही था बूढ़ा दुई अखिया ही करत बाटियो। बताओ, हम्मे कब्बो नाई दी घर का हम बड़ी पतुआ हुई कि हले पतोहिया ते पहिन ओढ़ ले पुश्तैनी सामान। छोटकी पतोहिया के आपन पुश्तैनी सामान सोने करधन अरधन पहिनई है। अरे हमार शरीर नाई हुए, हम ई घर का पतुआ नाई हुई, हैं? अरे हमरे भले बाल बच्चे नाई हैं, त का कउनो तिउ तिउहारे हमें नाई दे सकती? अब बस बहुत होई गए, अब हम ना देख पाइब और ना हम बर्दाश्त कर पाइब। सतवाँ महीना देखी था कैसे कैसे इनका गोद भराई हुआ था, ना रही बांस और ना बाजी बांसुरी। हम जब ई घर का वंश नाई दे सकते, त ई छोटको नाई दे सकती। इनका हम बच्चा ना खराब कई कई रहब। ई दुनिया में बच्चा तो अब हम ना आवे दियब, जौन हमरे खुशी पे काल बाटे ना, उ काल हम ई दुनिया में ना आवे दियब। ठीक है सासू अम्मा। अम्मा, हमरो खातिर ठो नया ड्रेस सिलवाए दिए गोद भराई में पहिने खातिर। हाँ, हाँ बिटिया, ठीक है, तोहरो खातिर सिलवाए दियब। एक काम करो बिटिया, जाए खसिया ले आओ तो काट दी कुल अमवा। ठीक है अम्मा। करो, करो गोद भराई के तैयारी, देखत है गोद भराई कैसे हुआ था अब।